कइसे कटी हो बहिनी, कइसे कटी, पेंशन बिन बुढ़ौती कइसे कटी? कइसे कटी हो रामा, कइसे कटी, पेंशन बिन बुढ़ौती कइसे कटी? का बताई बहिनी, हमरे ऊपर बहुत भारी विपद फाट परी। हर महीना मोदी जी हमरे बैंक में पैसा डार देत रहे, वही से हमार खर्चा बर्चा चलत रहा। का जानी कौन भतार काटी जाए गई, कंप्लेन कइ दिस कि ये बूढ़ा कुल पेंसिल का पैसा अपने बिटिया के दे दिए थी। बस बहिनी, हमार पेंसिलिये कटि गए। अरे मोरी बहिनी हो। का भा चुरकहा चाची, खटिया पे बैठ के रोती बाटिउ, केउ मरि गया बाय का? भतार काटो नहीं के, केहू नहीं मरा बाय, अब हमही मरे वाली हई। ई का कहत हउ चाची? अबही वह दिना कहत रहू कि अबही हम 100 साल जियब। उ तो हम कहते रहन कि अबही हम 100 साल जियब, लेकिन का करी हम, का जनी कौन भतार काटी जाए चुगली लगाई के हमार पेंसिलिये कटवाए दिहिस। फुरे चाची? फुरे हो दुलहिन फुरे, अब का बताई तोसे हम, का जनी कौन जाए हमार पेंसिलिया कटवाए दिस। अब की हमरे खतवा में पैसो नाई आए, का हम अपना खाब, का अपने बुढ़ऊ खवाइब हम, हमरे तो कुछ समझे में नाई आवत। अब हम का करी? पता नहीं कौन भतार काटी हमसे इतना ईर्खा पर संताप किहिस कि जाए हमार पेंसिलिये कटवाए दिहिस। हम तो कहित है काकी, ई काम वही मटकिन भतार काटी क हुए, एकरे अलावा केउ दूसरा कई नहीं सकत। एक उहे है कि गाँव में अपने सबका ईर्खा पर संताप करत है। हम कहित है काकी, अब की कौनो यस जाल बिछाओ कि मोटकी भतार काटी फंसी जाए, कब्बो छूटे भर ना। हमरे सबका हल्का म लेहे बाई मोटकी भतार काटी। अबही तो हमार दिमकवे नाई काम करत बाय, काव हम करी, काव हम ना करी। हमरे बुढ़ऊ कहिनी कि जा बूढ़ा पेंसिलिया के पैसवा निकाल के घर में कुछ सर सामान ले आओ, राशन पानी कुल खतम होई गया बाय, घर में कुछ नाई बाटे। और हियाँ हम बैठ के रोइत हई, और हियाँ हमरे बैंको में पैसवा नाई आए बाय, तो हम का करी, कैसे सामनवा लेके जाई, हमार बुढ़वा भुखान बाय। अब हम का करी? दुकनिया वाले दहिजरक पूत उधरो नाई देते हम्मे। का करी अम्मा, हमहू बहुत परेशानी में बाटेन, हमरे लगे पैसा कौड़ी नाई बा, नाई तब हम 1000-500 दे देतेन। अरे भगवान, काव करी अब हम, काव ना करी, कवन जतन लगाई भगवान। चाची हो, तुही कौनो दिमाग लगाओ, तोहरे अतरा दिमाग तो यह पूरे गौवा में केहू के नाई बाय, तो अब तुही दिमाग लगाओ। रहि जाओ दुलहिन, दिमकौ नाई काम करत मुसीबत मा। हाँ दुलहिन, एक आइडिया होइ सकत है, लेकिन तुहे हमार साथ दिए के पड़े। हाँ बताओ चाची, हम तो तहार साथ देबे करब, जब तक हम जियब तब तक तहार साथ देब। हाँ बताओ, बताओ चाची। हाँ दुलहिन, एक उपाय है। अब हम जाई मरि और हमरे बुढ़ऊ का मिलि जाए रड़ुआ पेंशन। अरे जाओ काकी, तुहू जैसे बाटिउ, तू काहे मरबू? अरे भतार काटो, पहिले सुनबू, फुरे मा हम थोड़ो मरब। अरे मरे के हम नाटक करब, हम मरि जाब और हमें खटिया पर वलार दिहू और चदरा ओढ़ाई के पूरे गाँव भर मा सबसे बताए दिहू, चुरकहा चाची मरि गई, मरि गई। और हम चली गई अपने बुढ़ऊ का बताए दियब कि खूब जोर जोर रोयो और छाती पीट पीट के और कलेक्टर साहब का फोन कई के बुलाए लिहो। प्रधान वरधान सब आए रही है, लगे हाथ हमरे बुढ़ऊ के रड़ुआ पेंसिल पास करवाए दिहू। मान गेन, मान गेन, क्यों पड़े हो चक्कर में? इतना दिमाग किसी के नहीं है चुरकहा चाची के टक्कर में। हे भगवान, इतना दिमाग तो भैंसियो को नहीं दिहो, जितना चुरकहा चाची का दिहो। अरे हमार चुरकहा चाची। अरे हमार बूढ़ा, हम्मे छोड़ के तू केकरे सहरवा चली गयो। अरे हमार चाची, तू हम्मे छोड़ के अकेले केकरे सहरवा चली गयो। अरे हमार बूढ़ा, हमार बूढ़ा हो। ई का होई गे हो? चुरकहा चाची घरा चिलगोहार मचावे। अरे मोटका दुलहिन, गजब होई गए, चुरकहा चाची हमरे सबका छोड़ के चली बसी। अरे, ई एतरा जल्दी बुढ़िया निपटि गए? कल्हियाँ तो भुलावन बाबा के बगियावा में कबड्डी खेलत रही बूढ़ा। ई का भय मिसराइन, अचानक में बूढ़ा कैसे मरि गई? अरे मोटका दुलहिन, का जनी कौन भतार काटी इनखा मारा, इनके पेंसिलिये बंद करवाए दिस। बस वही के एन्ने सदमा लागी गए, हार्ट अटैक आई गए, बस ये वही में निपुटि गई। ये भतार काटो हइये हैं ऐसे, वही पेंसिल के भरोसे बैठी रही। कहूँ मेहनत मजूरी कई के खाए लेती, वही पेंसिल के भरोसे बैठी रही है। अरे चुप रहा बड़की जीजी, चुप रहा। कितना नीक मनई रही चुरकहा चाची। नीक नहीं टीक रही, बूढ़ा भतार काटो, भले मरि गई। हाँ बहिनी लोग, यही बहाना तेरही नेवता मिले। अरे मोटका भैंसियो हथी नंदनऊ, आपन मुँह बंद किहे रहो, ज्यादा हमार दिमाग ना खराब करो। बूढ़ा तुहे ज्यादा दुख होत बा, 100 साल का उमर होई गए रहा, 1000 साल जीहैं। अरे हमार बूढ़ा, तू काहे मरि गयो? हमका अकेले तू छोड़ के चली गयो। तुहू काका मारी करना किहे बाटो। अरे उनके कोटा पूर होई गए तो चली गई, अब कौन टेंशन है? बिहान से अपने मन के लइके आयो, अकेले छौंक्यो भूजो, अकेले खायो आराम से, अब कौनो टेंशन नहीं है। अरे हमार चुरका बूढ़ा लुआड़ी लाली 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 लाली। ई कौन धुन हुए बूढ़ा तू निकारती है कि एको समझ में नहीं आवत बा? हम्मे चुरका केतना मानत रही, हम तोहरा सबका का बताई। हाँ, आइए, आइए साहेब, लग रहा है कि यही घर है। हाँ, आई गयो, आई गयो कलेक्टर साहेब, हमही फोन कई के बुलाए रहे। अरे हमार बूढ़ा, तू हमें अकेले छोड़ के चली गयो। अरे हमार काका, ये बुढ़ौती में काकी तोका छोड़ के चली गई, अब कैसे तोर गुजरवा होए रे काका? हाँ, हाँ, तो कोई बात नहीं है, हम इनका रड़ुआ पेंसिल पास करवा देते हैं। हाँ, हाँ, प्रधान जी, इनके नाव गाँव नोट कर लो और रड़ुआ पेंसिल पास करवा दियो। हाँ, हाँ, प्रधान जी, आज से इनके पेंसिलिया चालू कर दियो, इनके खतवा में 1000-1500 डार दियो। हाँ, हाँ, ठीक है, बूढ़ पुरनिया मनई हो, परेशान न हो, आजे पैसा डार दीत है अब। अरे, ई कैसे बुढ़िया भतार काटी अचानक मा मरि गए? हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बाय। प्रधान का कलेक्टर का बलाई के जुरते रड़ुआ पेंसिल चालू करवाए लिहिस। अरे हमार काकी। अरे, ई चदरवा खंदरवा का हिलति बाय? ई तो बुढ़िया भतार काटी मरि गए बाय। लाओ चिंगोटी काट के देखी तो। अरे, ई कवन हमरे चिंगोटी काटति बाय? अरे हे दिया खाओ, ई तो बुढ़िया भतार काटी जिंदा बाय। अरे बूढ़ा, ई का करे तू उठी गयू? का करी हम, ई मोटकी भतार काटी हमरे चिंगोटी काट लिहिस। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका अच्छा लगे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।